मौसम सरवा बड़ा खराब बा यार। कोनो मनई नहीं रहा तो गेहुआ तुरंत कटवाई यार। यहाँ बा यार, यहाँ बा, यहाँ बा। ये गेहुआ काटे का। कितना हो? 1 बीघा हुए। 1 बीघा? हाँ, कितना लेत है? दे दिहा, 2 कुंटल दे दिहा, ओका हिसाबे से लगावत है। चल, लेकिन भाई, हमें आज ही कटा मिले चाहे, काहे कि देख, मौसम बहुत खराब है। हाँ, उ तो बा, अरे यूं काटब यूं। चला, ठीक बा है। उससे कटबा? अरे, अब हाँ काटा। उससे ले है ना यार। अरे, तोरे सामने काटब, देखा था तू। चला, अच्छा, ठीक बा। चला, तब उतरा भाई। देखा ना, जौन मौसम भगवान बनाए हैं ना, नहीं तो गेहूं में लौड़े लगाए दे। चालू करा अपन तू। कुछ ले आओ ना यार। पैसा डाल। अरे यार, जल्दी काट दिया तू। तोरे बड़ा अंदर कला बा यार, तो काट दे, एक ही काट देता हमार। अरे हवा भाई, वे देखत ना, जौन खम्मा उठी, उहो काटेंगे, जाना, चला, वो काट दे। पहले एक एक कटान है, एक एक हिसाब करा जाई, हम लेके आई। यार, चला, अच्छा, ठीक बा, लेकिन उहो तुम ही काटे के बा, जाना? हाँ, चला, चला, हम तुम्हारी हिसाब उसाब करत हैं, चला, बैठ। चला, चला, चला। चला। चला भाई, चला। दाहिने, दाहिने, हाँ, दाहिने चला। ये तुम्हारे अंदर मस्त कला बा है। अरे कला मतलब घुमाया तुरंत 1 बीघा रेला भैया, है? चला। बस, बस, थोड़ा रुक जा, बस, पहुंच गया। ये रुक जा, रुक जा। ये बस सामने था, तुरंत लेके जा। क्या जल्दी करे? हाँ, हाँ, हाँ। का भैया? फ्री फायर खेलत है। जो, तो 1 कुंटल गेहूं ले जा। जो। ए, 1 कुंटल ना, 2 कुंटल। इतनी भाई, इतना जल्दी काट दिए तू गेहूं? हाँ, हाँ, जो, जो, ले जा। ये 2 कुंटल वाली बात है। हाँ यार, हमें घुमाया तब दिमाग में खराब हुई है ना, थोड़ा चक्करिया ही चक्करिया में तो। बैठा, बैठा। अच्छा, तोहरे कोई सब कट गया का? अरे, हमारे ओरी निपट गया, सबकर निपटा दिया कि। अरे, तू ही कुल काटा है। कितना काटे हो भैया? अरे, कुल 5-6 बीघा, हाँ, कुल। अच्छा, 5-6 बीघा में 12 कुंटल से लहाई है। और का आदमी? ले आओ रे। ले आओ, आराम से, आराम से भैया। अरे भैया, 1 कुंटल ही रखना, जैसे दवाए, 1 कुंटल आप रख लो, ले लिया ना? चला, वो आपन आदमी है। अरे, चलो, ठीक है, ठीक है। चलो, हम लिया, चलो, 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 चलो। भैया, आओ। मुड़ा, मुड़ा, मुड़ा ले। ले ले। जोड़ी बनाए है ना? बनाए हैं भाई। अरे, चल, छोड़ दी का? नहीं, नहीं, चला, चला। नहीं, चला, छोड़ दे हमारा। चला। ए भैया, हम जाई, चल। जा ससुर, तोहई का कराई बा फ्री फायर का। अरे, एक काम कर, बन्हना बनाओ, अबहीं बान्हई बा। हाँ। और खीस उठी नाहीं बा। ना, एक एक तो। सब ऐसे ही लहा लेता तू भाई। हाँ, इतना यो कह के लहा लेता। हाँ, तब तो ऐसा, ई मतलब इतना जोन गेहूं गड़े तो मतलब कितना कमाए लेत हो ना? या अल्लाह की 10 कुंटल तो मार देते। बेचबो करत होगा। हाँ, अरे 5-6 कुंटल तो बेची तो भाई, आराम से अकेले खाई खराब हो गई। अरे यार, थोड़ा पाई बोली आवे, उनसे मांगे, फिर उनसे मांगे, मिले या ना मिले, सरवा फिर भाई काम करत ही थे। बड़ी मगजमारी होत। अब इच्छे होत हमरे साहब बैठान फ्री फायर खेल। अच्छा भैया, कैसे घुमाई तू काटत हम समझ ना आए हमें। भैया, एक आठ कला। हमहू बताई देते ना, हमहू ऐसी लहाई लहाई ले सारी दुनिया वाले के। बताई ना जाते। ए यार, तुम्हें फलाना। चल अच्छा, तू काट दिया, चला तुम छोड़ी आई भाई। बतावत नाहीं बा फलाना, लेकिन भाई कहाँ धंधा। चल अच्छा, चला वो आया, अगले दिन वो काट दिया अपन भाई, जोन बा 1 कुंटल वो ले लिया, ठीक? चला आज काट देबे। चला। चलिए अच्छा। जा, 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 जा। जा देखा आराम से। हाँ, हाँ, हाँ। माना भाई लड़का में यार कला बा है। के ससुर बा है ना मेरे फ्री फायर खेलत है। ए यार, ये घुमा के काम कर रहे हैं, कटते ही नहीं रे, क्यों खड़तो नहीं बस। करे आइए। इंस्टाग्राम में ना व्यस्त हन कि भूल गया हमार कौन सा। वहाँ रखे चाहे ना। ई तो काटे नहीं बा अपन खेतवा यार। उ बड़का बा उखवई। लगत है चूना लगा देस का तो। साला उ जब हमें घुमाए तब समय चक्रियात रहा दिमाग। मतलब घुमाई घुमाई के चूना सबके लगावत है। चले तोहार 1 कुंटल का लगाए बा चूना। तो तू कैसा फिर फ्री फायर खेला? अरे भैया देखो आ जाता है। तो खड़ा कर, पकड़, पकड़। तू तो फ्री फायर खेल के एकदम अनिराई गया, खड़ा हो गया, भाग। जाए भैया, 1 कुंटल गवा जाए दे भाई। तो भाई, हमार तो फेफड़ा निकला चला बता। चल जाए दे, दूसर मनई के कैला करे।